का भा, जहाँ गए रहे, कम होई है? कमवा का होइ गया यार, सब फूट गए। का भा फूट गया? देखा तो हा, आलू में नंबर लिख के देहे, आलू का होते फूट गया, आधा अंक मिट गए हैं मैं कहे। हम? का बाटे? तोरे मौसी कहाँ बे, ना देखाती हैं? घर में तो बाटी। घर में का करती हैं? सेतुआ पीसती हैं। सेतुआ पीसती हैं? अरे, वो मसाला। अच्छा, सऊदिया ही वाला? हाँ। ये कह दे करे अपने मौसी के, तनी बहरो निकल के हवा लइ ले करे, अंदर गरमात रहत बे। पंखा लगाए यही। तोरी अम्मा के चाट चाउमीन खियाए सारे, पहले व्यवस्था करके बैठा है, का बे तै हुआ? अरे नहीं किए। केथा बरे बुलाया है? अरे कुछ ना, हम कहत ही चुप्पे से ये अपने मौसी के बिस्कुट दे दिया यार, पार्ले जी। हम अपने अम्मी पापा से बताइ देबे। जा साले बता दे, बहुत कहीं निकासन न्योता न देइहैं, और का करिहैं? और का ना देइहैं तुका? हम और निकर घटे जबरदस्ती आऊ। फालतू बुलावत रहिहैं, कामो न करे देइहैं। बताया जिन बेटवा यार, ठीक है? बिस्कुट देबे अपने मौसी के ना? हम ना देब, और हमसे मजाक ना करया। सारे हम तो तोरे मौसी से मजाक करते, तोसे कहाँ मजाक करते हैं यार? हमसे ना कैसे करता? अरे यार, आए वाले भविष्य साले हम तोहार मौसिया रहब तब बतावा। जब रहब्या तब रहब्या, अबहीं ना बाट्या। तोरी अम्मा के बैलगाड़ी घुमाई सारे बड़ा। वही निगर घटाई बैठब निकलिए देख तो दाएं। का भा दर्शन भा? कवन दर्शन बात करता तू? ए, जेकर इतनी देर से लखत है। के का हम लखत ही? ए, जियालाल सढ़ुआइन के और के का? अरे, गरमत रहा, हियाँ हम हवा लेत रहे तब। हाँ भाई, ये सढ़ुआइन है ना, हवा तेज तो लगबे करे। बहुत ज्यादा ना बना करा, बता, बता, हम वैसे नहीं जुड़ा लाग बैठ गए हैं। अब चश्मा हमारा लगा के आया है तू? अरे, तो घाम लागत रहा, हम कहीं लगाई ली। घाम लागत रहा कि देखावे आया है तू? अरे नहीं, घाम लागत है यार, इस तरह देखा कितना अच्छा मौसम लाग, जहन बदरी है। उहे नहीं, याद है, आँख एको ना कचरौटा ना उठी। आए हियाँ पिपीहिल बजावत रहे ना, हे मिला। हाँ, बतावा ता। अब चला घरे, कोयर बाले के भैंसी के पानी पियावे के है। हम कुछ ना करब, जा। ना करबे? ना करब। ऐसे छुछुआ। हाँ, जा। चली भैंसी के पानी पियाई दी पहले। और कल्लू का हाल है? ठीक है भाई, सुने यार, भैंस बेचत है। हाँ, बेचत तो वही। कोरावत है कैसन? कोरावत है। चला दिखा देते हैं। चला। ये हटे हो? देख ले, हाँ, ये है यार। यार, कोरावत तो ना लागत ये है। अरे, एकदम सही है भैंस, दूध देत बहुत। अरे यार, ले बिना ले रुए का? अरे यार, जोन एकदम मतलब कहे रही बच्चों ने, दूध वूध देत है। अच्छा, कितने के देबे एका? एक आध भाई, हम तो 35 से खाले ना देब। यार, कुछ कम कर ले। अब तूहू कुछ मुँह खोलबे। 30,000। एक काम करे, बगली से रास्ता लाग है, ऐसे निकल ले। अरे यार, जा भाई, ये न देबे तो का तोहरे भैंसिया, दुनिया में बहुत भैंसिया है। हाँ, तो जा, का तुहन व्यापारी है, बहुत व्यापारी हैं। का सो भाकरा, जय राम। जय राम भैया। अरे राम। ई का करता है? उ दल कोचवा डाले यही। दल कोचवा? हाँ। अरे यार, खाना बनावे के चाही, बढ़िया सब्जी, चावल, रोटी। अब का करी, केउ अहा ना यार, डाल दिन एक कदम सब होइ जे वही में। केउ हइये ना यहाँ? सब लखनऊ है ना। अच्छा। और बता बुआ हरे कैसे हैं? जैसे पहले रही यार, वैसे नहीं यहाँ। मतलब? देखा, सांवर पहले रही, अब सांवर यहाँ, गोरानी ना आए। एका ना पूछत रहे हम यार। तब? मतलब हाल चाल पूछत रहे। अच्छा, एकदम मस्त है सब, तबीयत सबको सही है। अच्छा, चला ठीक है। सुने यार, भैंस बेचत है यार। हाँ, भैंस तो बेचत ही हम। अरे तो यार, हमहिन के दे दिया। तो पानी वानी पिए के मंगाई, डायरेक्ट भैंसिया दिखाई दी? एक काम करा। हाँ। डायरेक्ट भैंस दिखावा, दूध पिया जाए। अरे तो यार, लागत थोड़ी है, कोरावत है वो। मतलब है यार, 15-20 दिन हमका इंतजार और करे के पड़े। 15-20 दिन ना, ज्यादा एक महीना बस। अच्छा। हाँ। चला फिर दिखाई दिया। चला दिखाई देते हैं। ई बतावा। हाँ? बैठबो यार, भागा जात है। हमका पहले सौदा देख लेवा जाए। कहाँ गए छोटकऊ भाई करा तोरे? अरे वो बहि गए। अरे यार, बारिशो तो ना भय इतना तेज कि बहि जइहैं। ओस ना है, मतलब बहि गए। तो? एकदम बेकार होइ गए। पहले तो यार सही रहन। पता ना यार, ये हम ना समझे, एकाएक एकदम बर्बाद होइ गए, जानता है? हाँ। गौने में जिनकी सढ़ुआइन आया है। अच्छा। वहीं पीछे एक महीना से पड़ा है। मतलब मैटर दूसर होइ गया। हाँ, अब बाबू से कही थी यार, कतौ देख के बियाह करा दे उनका पहले। हाँ। तो करौते ना, कहा था पहले तोहरे होए, अब हम पढ़त लिखत ही यार। सही है यार, पढ़ाई करता, पढ़ाई कइले, उ बहि गए तो ओकर बियाह सियाह कई छुट्टी ले। और का? चला दिखाओ भैंसिया। चला भैंसिया दिखाई देते हैं। यह है भैंसिया, देख ले। भैंसिया तो सही नहीं है यार। भैंसी में कौनो कमी ना है ना, दाना खिया यही ना, तब शरीर बनी है। अच्छा, भुंजावा दाना है कि उस तरह? अरे ओस यार, जौन मिलत है। अच्छा, हम कही भुंजाए भुंजाए चबाए है यार एका। ना है, देख ले बाकी। कितने का है यार ई? अब रिश्तेदारी की बात है, हम जानती सौदा अब तो है पटे थे ना। कैसे ना पटे यार, तू बतावा कितने का है, पैसे तो लेबे। असल में एक व्यापारी आ रहा है ना। हाँ। उ 45,000 देत रहा। 45,000? अब भाई तू रिश्तेदार है, अब 40 दे दे, और का बताई। कहो भाई, सही है ना? देखे में ठीके ठाक लागत है यार। अरे दूध उध देत, बहुत देत दूध। चला ठीक है। यह सीधा सीधा कितना जानता है? कितना? 41,500। हाँ। 1500 रुपये तोका विदाई देत ही हम। चला ठीक है। हाँ। खोला फिर भैंसिया, लाई चला बहरे। उठ। दूध उध तो दे कि ना भाई ढंग से? दूध यार बहुत दे, घर खात खात उबिया ये बे। चाहे डेयरी पठवा चाहे खा। उठ। चला ठीक है, निकाल के लावा। हाँ, निकालत है। हे, उठ। खाए खाए मोटाई गया है, उठ ना पावत ये है। हट। हट। हाँ। हेमू आ। अनल सकरवा पहुँचाए दे रिश्तेदार। भैंस तो बेच दीन। अखिलेश को बताए दे, भैंस चोरी होइ गई, पूरा 40,000 हमार। लेकिन यार, भैंस दिन में चोरी कैसे होई? छोड़ा कि तो 40,000 बेचे ही, 20,000 बताओ। उमर हुआ तनी के कुछ बनाया है? दल कोचवा बनाए ही। दल कोचवा? हाँ। तू तो कहा यार, हम दाल रोटी बनाओ, कम दल कोचवा बनाए दे हैं। आटा साने रहे, तावा ना मिलत रहा था, हम का करी, दल कोचवा ही डाल दीन। दल कोचवा खाई हम। का भा, जहाँ गए रहे, कमो होई है? कमवा का होइ गया यार, सब फूट गए। का भा फूट गए? देखा तो है, आलू में नंबर लिख के दे हैं, आलू का होते फूट गया, आधा अंक मिट गए हैं मतलब। मुँहने पे लाग गया का तोरे? मुँहना पे ना लाग गया यार, जमीनिया पे जाके पड़ गया यार, फूट गया, का जानी कौन अंकट है। वैसे तो किस्मते फूट है तो आलू फूट गया भाई के। अब माँ खोपड़ी न सनकावा, समझे ना? खोपड़ी न सनका, रुका आवत है। पता ना है का अंक लिखे हैं ई। ले मुँह मीठा करा। अरे यार, मिठाई। हाँ? कौने खुशी में? खात बतावत ही। अरे पहले बतउबे, खात ही क्या? का बाटे ई? मिठाई। ई मिठाई आटे ई? पहले खाबे। मीठा न? ई बतावा। हाँ। कौने खुशी में हमका खियावत आई? भैंसिया बेच दीन आपन। 15,000 रेट चढ़ावत रहेन है। हम कहे, "भाई, 20 के खाले न देब," तो 20 तक बेच दीन है। अरे, कोरावत भैंस 20,000 बेच दे है। और का? और का भाई, और महंग बिचाई बतावत है। ओमा 10,000 हमका दे। 10,000? हाँ। लइ लेहा भाई, तुरंते का दी? नहीं, हमका 10,000 चाही, बतावत है। ए बतावा, केकरे हाथे बेचे? केकरे हाथे? अहन क्यों? अहन के? हाँ। 10,000 ओमे दे हमारे। चला, दइ देबे। तुरंते ना देबे, वहीं लगती तोका हम। चला ठीक है, हमका चाहिए ओमे 10,000। हाँ, पे लइ ले, हाँ। कट कर। ए, रुक, रुक, रुक। का बा बे? का बा पी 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 करता है? का बात? कुछ ना भैया। कुछ ना। अरे भाई बा तू। का शौक का तो यार, गुंडई करे लागे तू यार। गुंडई ना, तू सजने यार, पिपीरी बजावता है यार, हम डराइए, हम कहे का बा यार, है घंटी बजा दे करा। अरे यार, दो जगह घंटी बजाए है, ये हाल भय हूँ। का भा? उ तनी ऊंचे सुनत रहन, ओका सुनाबे ना भल्लाड़ी के साइकिलिए धड़ाक से, तब के पिपीरी बजाए देहन। अरे यार, जियरा मारे धक कह दे, धड़के लाग यार। ये बतावा, कैसे चला? अब यार, हमार काम ही वह यार, जनते यहाँ। अच्छा। भैंस हेरत ही यार। अरे यार, सेमारी सेमारी हेरत आ भैंस। अरे तो रास्तवा सेमारी सेमारी गया है। हाँ, हाँ, इहो सही कहता है। ई है यार, कल होते जाए, भैंस तोका मिल जाता यार। कहाँ बाटे? ए, हमरे भाई करा बेच देने यार। तोरे भाई करे वाली खरीद के लाई गए यार। बहकर वाली हमार भैंस तू खरीद लिया है? और का? यार, एकदम हमको बतावे के रहा, तू घरे आ रहा है। घरा आ रहे, पूछे है, तो पता चलता है, मैटर चलता है। अरे, वैसे ना कहा थी भैया, मैं नहा तो कर्तव्य अपन करे चाहे, भगवान दे वाला फल तो ऊपर है। फल ऊपर वाला ना दे। तो के दे? हमार एक बात सुना। सुनावा। प्यार करे से पहले प्यार के अंजाम सोच ल्या। अरे जिया मेरे बुआ का लड़का आ गया। प्यार करे से पहले प्यार के अंजाम सोच लेहा, अगर ना समझ में आवे तो गजनी और तेरे नाम देख लेहा। ए, बहुत बेकार शायरी है यार। बेकार नाई बा, अंजाम बहुत बुरा होई। अच्छा, सब छोड़ा भाई, भाई बतावा। का? ई के बाने है लेरुआ सगवा? ये हमारे साले साहब हैं। ए? हाँ, और इनका जानता कथा बिना ले रही थे। हाँ। जैसे भैंस खरीदी थे। हाँ। अब भैंस तो सूधे जाती ना है। हाँ, वो तो सही है। तो एक ही जुगाड़ यह है हमरे पास कि करिखा इनके मुँह में लपेट देई थे। हाँ। और भैंस लेरुआ समझ के चली जात ही। वही लायक है ये, वहाँ लागत है हमका। वही लायक ना यार, सार हन तनिक जनता यहाँ। आ जैसे हम भैंस ना जा करे ना, हाँ। इनका वही गटइया भैंस के बैठा दे करे, डायना समझ के तबो चली जा करे। यार मजाक कम करा यार, सार हन रिसिया जात हैं। चलबे फिर घरे चलबे? ना घरे ना जाब, कल का रहे घरे। हाँ। हाँ, अब 40,000 के भैंसिया लीन तो है। 40,000 खरीदे है? अब 40,000 का भैंसिया लेबो भए है। 40,000 का है? हाँ, 40,000 के भैंस और 1500 बिदाई, 41,500 पड़ गए। यार भैया बतावत हैं यार, 20,000 बिचान है। चुप मारा यार, व्यापारी आ रहन एको दिन पहले। हाँ, 35,000 दाम चढ़ाए रहा है। 35,000? हाँ। चुप मारा यार, वो तो हमका कहेन 45,000 चढ़ाए रहन है। अब चला तू रिश्तेदार है, 40 के लइ जा। नहीं यार, 35,000 चढ़ाए रहन यार। का वो रिश्तेदार होई के हमरन चूना लगाए देहेन? है तू यार, 1500 रुपया बिदाई दे और बढ़ाए के ना, 41,500 टोटल होइ गया है। चला, एक हिसाब ले, बियाहे में उनके हम। ये ना, पहले हम मिली तो पहले बताई, हम 10,000 जौन सी लेते हैं यार, तो हमारे और बढ़े हैं मैं। अब चाहे जौन होए, हम जौन आज 40,000 के लीन है, साफ साफ बताए देते। इनका हम बताई, रुका बताई। बैठ बे। कहो भाई करा, जल्दी बाहर निकला ना, हम चूल्हा सूल्हा सब फोड़ दो, हम बता देते ही। मारे यार, दिमाग खराब कर दे यार तू। है ना, ले आपन 10,000। हमका 10,000 ना चाही। हाँ। हमका 20,000 चाही। को 20,000 हम भैंस बेचे ही, 20 तोका दे, हम घंटा धरब। 20,000 भैंस बेचे है? हाँ। अच्छा, कि 40,000 बेचे है? के दो बताओ तोरा 40,000? बुआ के बेटवा मिला रहे हैं। यार, वो झूठ बोलत रहा होइहैं। बोलवाई उनका हम? बोलवावे के रहाई दे। उनका बोलवावे के रहाई दे। 40,000 भैंस बेचे हैं, हमका 20,750 रुपया चाहिए। है ना, ले, 10,000 ही है। और 750? लई लिहा भाई, ना, नहीं लगती अब। लई लिहा का कहती? हमका का कहती यार? सोचा था बिजी है तो ध्यान है ना कौनो चीज के। सड़ुआइन के पीछे पड़ा रहे, हम सोचे यार तोका बेवकूफ बनाए देब। हाँ, बेवकूफ बनाए दे, बता, बता है। कान के यहाँ से आइए न हो हियाँ। लाई जा उड़ा। हाँ, उड़ा भैया। जाकर तो घुमाए आया। अब खोपड़ी मा जिन सनकावा, हम बता देते ही। खोपड़ी न सनकाओ। का करबे, उहे करबे करबे, तू 10 दिन में एको रुपये ना बचे। चला बतावत है। चलते पहले कहवत है हम एक 10,000 घोप्पो वाला मोबाइल ले। घोप्पो वाला? हाँ। कि ओप्पो होत है? हाँ, वो होत, हमका जिन सिखावा। ओप्पो घोप्पो जौन होत हो, होत तो। जा, जाही जौन करे।